चलो बहिनी, दुई बैग तो तैयार कइ दिहे बाटी। सोचित है एक बैग और तैयार कइ ली का। यतना तो हमार कपड़ा आइ गए बाय, लेकिन सोचित बाटी ना तनी लाली लिपस्टिक एक ठो धइ लेई, एक ठो हमार पर्सवा होइ जाई। लेकिन झिनकुआ बप्पा बे कहूँ ना लइ जाए, पहिले पूछ लेई तब जाई। जाए के तो तैयारी होइ गए बाटे। हे भौजी, जाए के तैयारी कइ लियो, बड़ा नीक है। और खनवा के बनाई? हम तो नाई बनाई, बताई दीत बाटी। हाँ, नाई तो हमें नाई आवत बनावे बनावे। दुई दिन खती आए नाई बाटी और चले बाटी हमसे खाना बनवाती। हम नाई करब कुछ, जाओ करो अपन काम। अरे तो का होई गे बहिनी, जाइत बाटी, जैसे तू आए बाटी वैसे हमहू जाइत बाटी। रहब 2-4 महीना तब आइब। और वैसे हूँ का करबे करब, अब तू बाटे तो बूढ़ा के संभारे रही, बनवारिया वहीं रही है, तब का एमे दिक्कत बाटे? तू बूढ़ा के संभाल लियो, दुई जन के खाना नाई बनाए पइबू, आ हम बनाए बनाए दी ले तो खाई ले लियो इतना बढ़िया से, और डकार ले लेबू बड़क के, त एसे अच्छा खुदे बनाए खाई ले, तनी भर फुर्तीली होई जाबू और का, आ जाबू अपने ससुररिया तनी भर काम काज करे लगबू। मने तोहर का कहे मतलब बा भौजी? का कहे मतलब बा कि हम अपने ससुररिया काम नाई करीला? तोहरे तू जाके हमरे ससुररिया देख लेलू, हमार काम करेलू तू। रुको, हम अम्मा के बोलाई बाटी, तब तोहार हम बताई बाटी तुम्हें। अम्मा, ए अम्मा! का होई गे बहिनी, काहे इतना तेज तेज चिल्लात बाटे, हैं? और इतना गुस्सा में काहे लागत बाटे? ए अम्मा, यह देख ले, देख ले इनके का हमें कही ढारत बाटी। कहा थी तू अपने ससुरारी में जाए के तनी भर फुर्तीली होई जाबू, मने काम नाई करीला हम, ते हमें बिना काम काज सिखाए हमें भेज दिए बाटे। अरे तो भौजी हुआँ तहार दुई बात बोल दी तो सुन लिया हो। ये हमार मैया, ये हमार अम्मा कैसे हमरे भौजी के साथ दियती बा। ये दादा, कहूँ हमरे अम्मा कुछ खियाए पियाए तो नाई दीस दादा। आ मटकी ते काहे ई मेर बोल दिए है बकाए? अरे अम्मा, तो हम कुछ कहन थोड़ा हवन ना, हम ये कहने कि दुई दिन संभाल लियो अम्मा का, तनी खान पीन का ध्यान दे दियो अम्मा के, और का? तो तू काहे अम्मा उ संभाल ली, तू कहाँ जात बाटी वा? अरे अम्मा, हम सोचत रहन ना, दुई दिन जाई अपने नैहरवा तनी घूमी आई, और रक्षाबंधनवा परत बाटे, तो जाई वैसे बांधी आई अपने भैया लोग के। अरे तो एक दुई दिन खत्ती जाबू कि मने एक दुई महीना खत्ती जाबू? दुई ठू बैग तैयार कइ लिए बाटियो। हाँ, जैसे लागत है वहीं रहबू 2-4 साल। अब जाओ बैग वैग धई के आओ, एक साड़ी लइके जाओ, कौनो जरूरी बा इतना साड़ी लइ जाए के? और कहाँ बा बनवरिया? बनवरिया कहाँ बा? अरे अम्मा, अब उहे तो हम सोचे रहन कि जाबे 1-1.5 महीना रह लिया बे, बड़े दिन होई गए नाई गए, कम से कम 2-3 महीना होई गए नाई गए। हाँ? मने तू 1-2 महीना नाई गई, 1-2 साल नाई, जौन मेर का तू बैग वैग पैक कइ लिए बाटियो। हाँ, और जाओ, और जाए के खाना बनाओ, समझी कि नाई? हमार बिटिया 2 दिन खत्ती आए बाय, और तू ऐसे खाना बनवावत बाटियो। हे अम्मा हे, तनी सुन लियो, हमरो बतिया सुनो, कैसे तू कहि दियो, तोहरे सामने अग्गिन माता ही झूठ बोलियो भरना, हाँ, और कहत बाटियो कि 2 दिन खत्ती आए बाटी, और तब की आए रही, 2-4 महीना पहिले आए रही, तब 5 महीना पूरा रही, हम गिनते रहन 5 महीना रही पूरा। अब की आए बाटी 1 हफ्ता होई गए बाय, 2 दिनों में मैं की नाई गए, 1 हफ्ता होई गए, अभी देखो कई दिन रही है ये। हाँ, और हमें कहत बाटू कि अरे ऐसन बात बोला जौन घोटाई जाए, ऐसन ना बोला करो जौन गटइये पर रह जाए। देखे रे अम्मा, देखे, देख ले अपने आँखी अपने पतोहन के करामात, देख ले अपने मुँह से बक दी है ये, कैसन हमरे रहे का दिन गिनत बाटे रे मरी। अब ना देख ले अम्मा, देख ले, अब हम ज्यादा दिन नाई रहबे, हाँ, अब 2-4 महीना रह के चली जाब रे अम्मा, नाई आई तोरे घरे अब जल्दी। अरे नाही बहिनी, तू काहे रिसियात बाटी वा? अरे तहार तो घर दुआर हो, रहो तू अपने घरे। अरे 1-2 महीना नहीं, 5 महीना नहीं, 5 साल रहो। हाँ, तू अपने अम्मा कमाई खाती बहिनी, और केहू के काहे छाती फाटे? देख लियो कैसन कैसन इनका लोग के ढोंग धरे, देख लियो इन्हें, देख लियो बगल करत बाटी कैसन समन में। अरे भैया बाबू लोग तोहरे लोग न्याय करो, किया गलत बा एमे? आय, अरे जात रहन 2-4 महीना रह के चली नहीं आइत। अरे हमहू हमरे घरा के तनकी ध्यान बा, लेकिन ये हमार घर थोड़ा हुए। देख ले साफे मुंह कह दी, तहार घर हुए बहिनी तू रहो। अरे मटका घर हुए ई। ठीक बा अम्मा, ठीक बा, कौनो बात नहीं, नाई जाबे, लेकिन ई बात बताई दीत बाटी हम, एनहू जाए अपने घरे, रहे के नाई बा एन्हे हमरे घरे। करकच ना कर बहिनी, ते करकच ना कर, चली जा, जा, हम खुदे बनवरिया बोलाई थे, रुकते। ए बनवरिया, बनवरिया, दहिजरा पूत, तहीं तो मुड़िया चढ़ाए है या का तहीं? ए बनवरिया! ए अम्मा, बोलाए है हम्मे? काफी तेज आवाजिया सुनाने, बहरवा तक सुनात रहा। हम तो जानित बाटी ना कि रिंकू के घरा तक सुनात रहा। का बोलाए है अम्मा? हाँ बाबू, बोलायन है, बोलायन है बाबू तुहे हम। अब तोहार गोड़ धइली, हमार बच्चा तू ऐसन मेहरारू लइके आई गए हो ना, जे हमार गोड़वा धोए धोए पियती बा बाबू। सही अम्मा, हम जानत रहेन, हम जानत रहेन मटकी ऐसे तनी नीक हुई। हाँ, तबे तो तोरे खातिर लइके आ रहेन अम्मा। दहिजरू पूत भगवती लूटू, आय, तू हमार बतिया नहीं समझ पावत बाटे हो, आय? अरे ऐसन मेहरी लइके आए बाटे ना कि हमार सोचती बा हमार हथवा गोड़वा तू ही के घर में बैठाई दे दहिजरू पूत। हाँ, अपने मन के होई गए बाई, अपने मन के। हाँ, अरे जा एकर नैहरे करे छोड़ के आओ, जाओ। और जब इनका भौजैया मार मार भगइहैं ना, तब किया तब इन्हें समझ आई। जाओ कहिया, जाओ। का होई गए अम्मा, फिर कुछ भा है का घरा में? कुछ भा है? अरे ई ना पूछो का भा है। हाँ, अरे तहार मेहरी कहत बाटी कि अरे तहार बिटिया आवे नी 1-2 दिन खत्ती और रहे नी 5 महीना, काव खाए नी, काव नाई खाए नी, काव पहिरे नी, काव गहना दीला, यह कुल ये देखे नी भैया। जाओ इन्हें इनके ससुरारी छोड़ के आओ। अरे हमरे बिटिया जा ससुरारी छोड़ आओ, और इन्हें जाओ इनके नैहरे छोड़ आओ भैया। हाँ, अरे 2 दिन के हमार जिंदगी बचा बाटे, का करबे इतना झगड़ा लड़ाई कइके, बोल बोल के और मर जाब। जाओ इन्हें कहिया इनके घरे जाओ। अरे अम्मा, अरे दुइ चार बात बोल के घर में सोरठाई ले मामला, काहे बाहरे तक जात है? आय, और देख दे भीड़ लाग गई दिया, ये लड़की देखे नाही कुल आवत ही दिया। अब चुप रहो, चुप रहो, शांति से घर में मामला सोरठाई लियो। अरे मटकनी, का तोका बाहर हरदम नैहरे नैहरे लाग रहा तोरा, आय? नहीं जाए बा कहूँ। दहिजरू पूत नहीं के, भुलाइ गा परसैया मरवा का? अरे मटकनी, कम से कम अम्मा और बहिनिया के समनवा तो ई कुल बतिया ना करा कर। आय, अरे घर के बात घर में रहाई दिया कर, मेहरारू और आदमी के बात घर में रहाई दिया कर, काहे ते का सामने लेके आवले चार मनई के बीचे में? नाहीं तो वह याद देवावत रहन, दहिजरू पूत तू है, वह याद देवावत रहन। कलिया रतिया का कहे ना तुमसे, हम्मे चलो हमरे नैहरे छोड़ आओ, 4-5 महीना रहब तब आइब। हाँ, अरे हमार भैया बड़े दिन से बुलावत है हम्मे, तो हम कहे ना चलो छोड़ के आओ, एमे कौनो गलत कह दिया ना? आय, कौन गलत कह दिया ना? मैं तू बताई दे तनी कि हम्मे, हाँ, अरे हम्मे जाए के बाटे, हम्मे वहीं रहे के बाटे 4-5 महीना, तो काहे हम्मे रोके केहू? वही नहीं एक रहे नहीं है, आय, तो अपने ससुरारी के बारे में नहीं सोच पावे कि वहीं कैसे सब रात हुई, तो हमहू जाए चाहित है, रक्षाबंधन बान्हब अपने भैया के, नीके रहब वहीं तनी हंसब बोलब, यही तो रही ला हरदम, हमहू जाए बा, हम कुछ नहीं देती, और लेके चलो, नहीं तो ऐसन तहार हड्डी तूरब ना कि याद रखबो तू। दहिजरू क पूत, यह सुने के रहि गए रहा दादा, यह सुने के हम मरी काहे नहीं गए रे मोरी मई। आज तक अपने बेटवा के हम हाथ नाई उठायन और इनका मेहरी आए के न हाथ उठावत ही रे मोरी मैया। कौन जमाना आई गए रे प्रभु। जब से झिनकुआ बप्पा चला गइन तब से ई घर घर नाई रहि गए। हाँ, अरे हमार तो केहू की इज्जतिये नाई बाय। दुई बात बोल दिया बे केहू के तो केहू बर्दाश्त नाई हुई। मोटकनी तो सबसे पहिले नाई हुई। ये दहिजरा पूत बनवरिया कुल कराई सही है, ये कराई से दहिजरा पूत। हे अम्मा, हे रुआव ना ते रुआव ना, उठ, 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 रुआव ना, रुआव ना। अरे, यनके हम आज तक यही नाते सुनत रहन कि घर में कलियास ना हुए, लेकिन ते रुआई दिया ना, हमार करियाजा फाट गया अम्मा। हाँ, अब यन्हे बताई थी मोटका भैंसियों का खाई खाई का जौन मोटाई गई, अपने मन के होई गए बाटी है। हाँ, जाओ आज तू घर से बाहरे कदम निकाल के देखाओ, तूर ना दिहन तहार हाथ गोड़ तो जानियो। इनका ना भगल तू नाई जानते हो। हाँ, इनका भगल नाई जानते हो। तू छोड़ दियो, इनका बात ना सुनो, वो चलो हम्मा लेके चलो, चलो जल्दी लेके चलो। कहो तो साइकिलिया निकाल दी, पोंछ दी वका, लेकिन लेके चलो हम्मा जल्दी। तू जाओ आज, आज जाओ तू, कैसे जाबू आज? आज तू रोज हम्मे मारत रही ना, आज हम तुहे मारब। ई जान लियो, आज तू हमरे हाथे पिटबू, ई जान लियो मोटका तू, हाँ। तू मरबो हम्मे? आय? अरे जैसे हथिया नंदन कहा लेती, हथिया नंदन अगर एक गोड़ धई दी तोहरे ऊपर ना, तो वही लगे पचनी बन जाबो, बताई दी तो बाटी। आज तक हम सुनत रहन मोटकनी, काहे कि आज तक ते हमरे महतारी के, हमरे बहिन के इज्जत करत रहे। आज जब नाई करे है ना, तो तोका आज हम नाई छोड़ब, ते जान ले, ई बात ते जान ले। हाँ, अरे आज तक जवन ते कहे, जवन ते सुने, जवन ते कहत रहे, हम मानत गयन कुल बात। ते हमरे ऊपर हाथ उठाए, हम उहाँ मानेन, लेकिन आज हम तोर नाई सुनब। आज हमार अम्मा, हमार अम्मा रुआवत ही बाय, तुहें छोड़ब नाई आज हम। सुन, आज तू देखो तोहरे साथे का होई, हाथ गोड़ ना तूर दिहन तहार, जुबान बंद कराई दीब तहार। हाँ। कराई लियो दोनों जनी के छाती पे जुड़ाई के छाती, कराई लियो जौन करावे के, हाँ। आय भतरा काटो, दुई का दोनों जनी वैसा बाटी, हाँ। अरे भाई आए बाटी, तो आई जइहे आगी लगावे, 4 महीना हमरे घरे कान का हुआ लाइन है, सोचे नहीं अपने घर का राशन पानी बची। आ ये, यन्हे बूढ़ो के भगल करे चाही खाली, हाँ। कराई लियो जौन करावे के रहा तोहरे लोग के। आ एक बात सुन लियो बूढ़ा, जस तू भगल करत बाटी ना अपने बिटिया खत्ती हम्मे, देख डारी बस तोहरे ऊपर राम जी तोहरे ऊपर टूरी है, जान लियो तू, हाँ। हाँ, जस तू हमरे साथ में करत बाटी, 2 दिन खत्ती हमरे नैहरे नाई जाई दी हो ना, देख डारी का होई जाई, हाँ। अब भतार काटो तू, तोहे हमार खुशी देखी नाई जाला ना, हाँ। तू जा पहले बैगवा रख के आओ, जा रख के आओ, जा, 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 नहीं तो यहीं हम ना बैगवा पहाई दे भननाई के चला जाई, जा रख के आओ, और तहूँ के नहीं तो भननाई के फेंक दे मोटकी, जान लेते।